अब की लगन मा हमरो बियाह लागी कि ना लागी? अरे असो लगन मा हमरो बियाह लागी कि ना लागी? अरे हे गोलुआ, बाजा बाजी कि ना बाजी? अरे हे गोलुआ, बाजा बाजी कि ना बाजी? भैया, अब की लगन में तो तहार बियाह पक्का हो जाए। ससुरऊ नहीं के, ज्यादा उछर के माछरी ना हुआ, नहीं तो हरदइया की ना अब क्यों कटि जाए बियहवा। जब बोलबा तब जहरई बोलबा, पहिले तू पनौती लगाए दिया। मटकाऊ, कवन पनौती हम लगावत हई? 2 साल से तो बेटवा के देखवाई करवावत ही अहा। पचासन दाएं सरवा देखवाई भय, हरदम बियाह कटि जात है। त का हमरे बेटउआ में कउनो कमी बा? उनका हैया माई पकड़े, इतना खराब यह गांव के मनई है कि हमरे बेटउआ के बियाहवे काट दिया थे। का जनी कवन दहिजरा के पूत हमरे बेटउआ के बियाहवा काट दिया थे हरदम। जानी जाईती ना, तवन के खोपड़ी में एक्को बार रहे न दीती। हाँ, इहो जान लिया। अच्छा मटका, चुपाई मारे बैठी रहा, देखुअरवे अउते होइहैं। हे भगवान, हे भगवती माई, हे काली माई, अब की हमरे बेटवा के बियाह न कटाई पावे। कराई दिया भगवान बियाह, पतोहिया आवे, बनावे, खवावे, बड़ी दिक्कत बियाह में। उठी बैठी नाई पाई थी। हे भगवान, दया करा, अब की कटाई न पावे बियाह। अरे अम्मा, ते चिंता ना करो, आखिर गांव भर में सबसे ज्यादा स्मार्ट लड़का हमहिन हई। बताओ माई, कौनो कमी बा हमरे अंदर? एक से एक गुण हमरे अंदर बा। अब की देखियो, अब की हमार बियाह होई के रहे। अरे कल्लू बेटवा, तोहरे मुंह में घिउ शक्कर, जई बतिया सच होई जाए। बड़की अम्मा, अब की तो कल्लू भैया के बियाह होई के रहे। अब की लगन मा कल्लू के हरदी लागी, जरूर लागी। अरे हे कलुआ, बाजा बाजी जरूर बाजी। अरे हे अम्मा, बाजा बाजी जरूर बाजी। घुअरी चढ़ के जाबै बराती, पूरा गाँव ताकी। अरे घुअरी चढ़ के जाबै बराती, पूरा गाँव ताकी। अरे हे गोलुआ, बाजा बाजी जरूर बाजी। हाँ कलुआ, बाजा बाजे जरूर बाजे। अरे हे अम्मा, बाजा बाजे जरूर बाजे। वह देखा कौन रही हम बैठा बा ससुर। कहाँ हो, कहाँ? वह देखती ना है मटकाओ। हाँ हो, ई रहिया में केस भीड़ लागी बा। बड़ा मनई बटुरा देखात है जैसे। का जनी ससुर बियाह कटावा त नाय बैठा रहा रहिया मा, नाहीं त देखुअरवन का रोकि लिहे हुए। अहि रे मोरी मैया, तब तो गड़बड़ घोटाला होइ जाए। अरे हे गोलुआ, दे सारे देखता हूँ, केस बात या। अरे हे बड़का दादा, हम जात है तुरंते देख के आउब। एक मारा कहत रहन कि ज्यादा नाचा गावा ना। राम दे कहत है तोहार मुँहे जरे लायक बा, जब बोलबा तब अंगारे बोलबा। अब का जनी कौनी बात के ताई मनई बटुरा है, तो पहिले न अंदाजा लगाई लिहा कि देखुअरवे होइहैं। मटकाओ, अपने आगे तो तू हमार सुनबे ना कर तू। बड़ा नीक तू बोलबे करत है, तो का तोहार सुनी? अरे बड़की अम्मा, अरे बड़का दादा, अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, अनर्थ होइगा। का भा रे गोलुआ, का होइगा? ए अम्मा, बियाह कटाव ही रही हम बैठा रहा। देखुअरवा आवत रहे अपने घरा, उ रोक लिहिस। का? का कहे रे गोलुआ? बियाह कटावा बैठा बा रहिया मा? हाँ बड़की अम्मा, हाँ। का जनी का खुसुर फुसुर बतलात बा देखुअरवन से। एक मारा कहत रहन सारे, जाए के खड़ा रहा वही सड़की पे, जैसे वनके सब पहुँचे, तैसे सोझे अपने घरे लेहे आवा। गाँव के कौनो मनई से बोले ना पावे, लेकिन नाही, हमार के सुनात है। चला नाचा गावा ससुरौ। अच्छा, हियाँ बैठ के हूँसा ना गेदहरवन का। चला देखी तो कवन हुए दहिजरा का पूत। अरे मटकाओ, अब तो बियहवा काटिन देहे होए, अब जाए के काव करबू? पक्का दुनिया पचहड़ निखारब। पहिले तू चला हमरे साथे तो बताई। चला मटकाओ, चला। चल रे कलुआ। जवन सार आज हमार बियाह काटे होए, कि तो आज उहे रहे गाँव में, कि तो हमहीं रहब। चल माई। कहो काका, घरा देखे है कि नाय? नाही भैया, देखे त नाय है, लेकिन यही गउँवा में बाय। ये एक जने बैठा है खरैया पे, चला यहीं से पूछ ली। कहो भैया, प्रधान का घर कौनी वारी परी? प्रधान के घर? हाँ, हाँ भइया, प्रधान के। केस बात या भइया, रिश्तेदारी वारी आहे का? नाही भइया, रिश्तेदारी तो नाई बा, लेकिन हुए वाली बाय। मने का बात बा, बतावा? अरे भइया, शादी बियाह का मामला बा। अच्छा, अच्छा, केके बियाह करे के बा? अरे भइया, हमरे बिटियवा के। अच्छा, बिटिया के बियाह करे के बा? जा फिर, बिटिया के जिंदगी बर्बाद करे के बा त करा बियाह। मने का बात बा हो भइया, बतावा? वैसे तो गांव भर के मनई हमका बियाह कटवा कहथिन, लेकिन तोहरे बिटिया के शादी के मामला बा, तो चलो तुहे बताई दियत हई। हाँ, हाँ, बतावा भइया। का बताई भइया, ओई घर मा बियाह करबा तो तोहरे बिटिया के जिंदगी जाना बर्बादे बा। काहे हो भइया, तिनची साफ साफ बतावा। अरे भइया, लड़िकवा क माई जवन बा, बहुत झगड़ालू बा, बहुत झगड़ालू बा। बाप तो एक नंबर के लुच्चा बा। और लड़िकवा? हाँ, बाकी लड़िकवा तो ठीक बा। बस राजू, लड़िकवा भले बा, और का चाही? हाँ, वैसे ठीक तो हइये बा। तोहरे बिटियवा से बियाहवा होइ जाए तो कमायू लागे। मने कमात वमात नाय लड़िकवा का हो? ए नाही भइया, कमात है। जहिया जीत जात है तहिया कमात है, और जहिया हार जात है तहिया नाय कमात। अरे भइया, तू काव कहे चाहत है, हमरे तो कुछ समझइन में नाय आवत बा। अरे राजू, मने जुआ। जुआ? मने जुआ खेलत है लड़िकवा? नाही भइया, रोजे रोजे नाय खेलत। अरे नाही भइया, रोज रोज नाय खेलत, जहिया पियत है वही दिन खेलत है। हाँ, बाकी लड़िकवा ठीक बा। मने पीबो करत है लड़िकवा? ना, रोज रोज नाय पियत भइया, खाली हफ्ता में 5 दिन पियत है। बाकी लड़िकवा ठीक बा भइया, एक नंबर। बाकी लड़िका में कौनो कमी ना, लड़िका ठीक बा। राजू, अब काव ठीक बा हो? राजू, अब काव बचा बा? महतारी झगड़ालू हइये बा, बाप लुच्चा हइये बा, लड़िका जुआ खेलते बा, शराब पीते बा, और कमाही एक पैसा के नाय। तब तू कौने हिसाब से कहत है लड़िकवा ठीक बा? अब देखा भइया, हम बताई दिहन, अब तोहरे सबके जवन इच्छा होए तवन करा। अरे राजू, इच्छा का बा? इस घरे हम अपने बिटिया के बियाह करब? अहि रे मोरी मैया, अब का होए? ई टकलुआ धैजरक पुतवा त कुल गुड़ गोबर कई दिहिस। ससुरऊ चपड़ गंजऊ, रह जा तोहार अब्बे हम बताई थी। चला भइया, चली, चली घरे अपने, कहूँ अंतई देखी बिटिया के बियाह। बतावा, हमरे जिगर के टुकड़ा हमार बिटिया, हमें अपने बिटिया के जिंदगी नाय खराब करे के बा, इस घरे बियाह कई के। चला हो, चला, लौटी चला। मजा आई गे, मजा। अरे मोरी मैया, हम तो बर्बाद होई गयो। अरे मटकी, तहिका का होई गा रे? रह जा सरऊ, तुमका मजा चखाई थी हम। अब बोला सरऊ, अब आई मजा कि नाय? अरे कल्लू भइया, अरे कल्लू भइया, माफ कर दिया, माफ कर दिया हमका। मार सारे का मार, और मार। सरऊ माफी मांगे चला है। भागा बड़का दादा, भागा तो हम जाई तब ठिकाए। ले सारे चपड़गंजवा, ले, ले। बहुत ते सबके बियाह तूरा थी, ले, आज ले ले मजा। मार, मार, और मार सारे का मार। ले सारे, ले, ले। ए सरऊ, जौन चार बार बचाए है, ये उखाड़ लिए थे, लिया। लिया। अरे छोड़ दिया भइया, अरे छोड़ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। एकदम ना छोड़ा, मार सारे का मार। ए भइया बचाई लिया, आज के बाद केहू के बियाह न काटब। अरे छोड़ दिया भइया, ना मारा हमका। अरे बचावा हो भइया केहू। मार सारे के दतवा दतवा झरी जाए कुल। चिल्लात बा बाबा। हाँ?